जल्दी जल्दी खोद ले लखा जिन। क्या हो रहा है यहाँ पे? साहब, ये नहीं लिया का आए हैं। क्या तुम यहाँ आलू खरीदने आए हो? इधर आओ। क्या कर रहे हो, हाँ? आवा। ओ भैकरा। का हो? परदेस से कब आया यार? कल समुआ का है भैया। चला, बहुत सही समय पे आया हुआ है। एक ही काम रहा यार, कहि देते हैं। कौन काम रहा? अरे, एक जहाँ तनी साथे चले के रहे। यार भैया, देखा, 6 महीना बाद हम अपने घरे आए ही, अब मेहरारू हम जाते घुमावा टहरावे, ठीक है? हम कहते हुआँ से लौटा यार, तब घुमाई दे है। और का, बड़े आशा से आई यार भैया। कौन कमवा है? अरे चला बतावत है भाई। आ सुना। हाँ। गाड़ियो ले ले है पता नहीं। चला ठीक है, ऐसे चली, कुछ पहिर ली? अरे यार, पहिन ले ना। चला ठीक। वहीं मिलत है हम सब। चला ठीक है फिर, चला। कहो भाई। हाँ? का करे यार, इनका कह दे यार फालतू में। तोरे काका एक पैसा के दिमाग ना है ना। का भा? अपने पास गाड़ी घोड़ा बा, ओकरे पास गाड़ी बाटे, समझो, वही चला चले हुए। हाँ यार, दिमाग तो अच्छा लगा है, आवे दे, का कर गया। अब जहाँ जाए के कितना दूर है, देखे वह। हाँ, दूरी वह यार। तब? ये हाँ, ये। का हो? हाँ? बाप पूरी जिंदगी बिताए झिस लुंगी और बंजाने में, अब ये कोट पैंट लाहे घूमत है। अरे भाई, एकदम हैंडसम राजा बाबू की तरह हो गया है कि। अरे तो यार, हमरे जवन हम तवन तो पहिरब यार। अरे ठीक है यार भैया, का कुछ कहत ही। और रही बात बाबू हरे का, तो पहले का होती इतना ना का होती पैसा कौड़ी रहा है, ठीक है। वो तो भाई सही है, पुराने जमाने को हाले रही ना। चला जाए काका? हाँ, चलाओ। पहले एक बात बतावा। हाँ? ये फरुआ का इतना निपोरा का करे ले यार तू सब? अरे यार, बस ऐसे काम है, तू चला, चला। ले भाई, सुरती हाँ, ले। ना, हम ना खाए। बैठे काका। देखिए, बैग। का हो, कहाँ चलता है यार, जौन सेवारी सेवारी लिया चलता है ई? अरे यार, एक गाड़ी पर ही तीन जने, हमारे लिए पुलिस चेकिंग लगाए हो, तो पकड़ जाए हो, जानता है, सेवारी सेवारी सही है। ये चेटवा पेटवा लिया चलता है यार तू। अरे चला यार। का हो? हाँ? ये तो यार राजा क जंगल है जहाँ लिया आया है। हाँ, तो यही कमुए बाटे। ये कौन काम है? असल में हम सब आए यार खजाना खनाए। अरे यार, बताया होता इस तरह, वहीं तो हम अउबे न करी थे यार। चला जिन, पहले सुना, तू परदेस में कितना कमात है? 20,000 महीना। अब हियाँ 50,000 एक दाम पे लेबे ऐसे। चलाओ, चलो बताई। अरे देखा ना भाई, का तो फंसी यार, तू सब जहाँ लिया चला, पहले ना बताऊ बे का। अरे कुछ न हो यार भैया। हियाँ क्यों नहीं आवत जात हो? अरे इतना बड़ा जंगल है, पता चलेगा तो शेर होए, कोनो जंगली चीज हो यार, ले दे ले होए ये फिर। बस, बस, यहीं खड़ी कर दे गाड़ी। उतरा काका। देखा ना काका के लिया यार, पता चला काका फंस गए तो काकी जिंदगी बेकार होई गई। फालतू ना बोला, समझे? ये बतावा। हाँ? चला तो आ यार, खजाना हियाँ देखे यार, जौन खजाना देखे हम तब यही समझे, एक ही मोट के बरगद है, वही नीचे है। और खजाना ढेर जने खने आएन, अबे आज तक केहू खन ना पाएन। मतलब बकायदे ठोंक बजाए के आया सब पूरा आए। और का? अब मान ला खजाना जीवधारी होए तो? फालतू में दिमाग जिन खराब करे, समझे? यार भैया, तनी धीरे में बोला यार। हाँ, डेरवावत रहत हैं। आओ, चला। आओ काका। ए भैया, अरे हियाँ आवा यार। तू यार जौने मनई के लेके आया है कि उठावा यार। गोड़वा का नहीं फंसा ली मैं। पार हो आओ। अरे राजा रे, मेरे रगड़ रगड़ देता है यार तू सब रे। अरे चश्मा उतार देवा करा। गोड़वा होमू करा यार इनका। रुक जा, खींचा पहले। अरे, अरे यार, ए, देखा भैया, बमई है यार, ए। निकरा। निकरा यार, ढंग के चला तो चला, समझे? इनका कौनो जरूरी है चश्मा लगाए? ये तो वह केहू देखे ना आया होता, समझे? एक जेबी में धरा। देखा तो है इनके? चला। आवा। मिल गया हो। मिल गया, ये लगते ना, आधा आधा बांट दे तुरंत अब। खजाना ना मिल गया, बरगद पेड़ मिल गया। हो, हमका ये जंगल में लिया है, मतलब बरगद पेड़ देखाबी ना। अबे, जब बरगद की पेड़ मिल गया ना, खजाना एक नीचे है। अच्छा, तो ऐसे बोला कर ना। हाँ, आधा आधा बटाइ ले, चला। यही नीचे न खजाना होए। अरे नीचे ना हो, अरे बगल से तरफ ना। अरे हाँ, का हुआ जड़िया खन बे? राम रे। ए यार, पकड़ा इनका। का भवा? हाथ दे पहले जल्दी। हाथ पकड़वा। अरे जब हथवा नीचे हाथ का पकड़ाई? गोड़वे पकड़ा यार। अरे। नीचे। पकड़े, खींचे तनी। अरे देखा। अरे, अरे राम हो। कहो काका। अरे यार भैया। हमका लागत ई उहे गढ़ा या जौन खजाना खने आया रहा, पाइस ना हिया। अरे बहुत सही कहता उहे या। काका हो। आय? ऐसने थकाई लग गा, खजाना का खनबे? अब इतनी दूरी आया है, कुछ मेहनत कीन जाए। तनी देख चला यार, समझे? तो वो कह दे, कहे, एका निकाल के धई दे, समझे? अरे भाड़ में जाता खजाना भाई, हम तो कहे कुआं में गिर गए, ये तो कहा थोड़ी दूर रही। अरे तो ओकर नीचे लखक चाही। नहीं। अरे यार, नीचे का लखी, सब जने ऊपर ताकत लखा, हम वो लखे लगे ऐसे। अरे तो हम सब निशान लगाए रहे कि है या पेड़। चला, चला। चला ही। आवा, आवा काका। ओ, कितना दिन खनबे? अब भाई, 1 घंटा में खन डाउ, बस बैठा रहा तू। नहीं, मतलब, कै फीट? अरे, 7-8 फीट खने के है बस। हटा रहे। अरे, तो एक एक जने चलाओ ना, ले दे, लेबे, एक एक जने को मार देबे तो होइए। खना काका पहले तो। ए, हम आवत हई, हाँ? बाथरूम करके। जा। आरी बगल देखे रहे तनी। अरे, खना हम देखा था, हियाँ के है ये? हियाँ केहू ना आया हो तो ऐसे। ये नायक राजा के बगिया में का बा खनत ह? अच्छा, हम सुने रहे राजा के बगिया में खजाना है, हमका लगता है उहै खोदत ह। चली बताई हम। बहुत घना जंगल है यार ई। अरे जंगल बहुत बड़ा है कि। कहाँ गए काका? ओनहु गए एक नंबर। तेरी कान कौन फार्मूला है, गोल गोल वैसे ही नाचता है। अरे, का? अरे यार, जंगली सुअर का उठ जाती है। ए, भागा। रुक जा। ये जूतो पर से लतो छोड़। हियाँ खजाना खनाए आए हैं, जंगली सुअर देख के इनके फाटत ये है। तो का करे भाग्या है? बता, बता है। तब तो घोड़ा ये अपने आगे आगे भाग्या। एक काम करा, जा नीचे उतरा, देख के आवा तो। हमार मूड ना खराब करा, ठीक है ना? हमका मरे के ना ही ना। हियाँ लिया हमको खुदे फंसवाए दे या कान क्या? जा अपन देखा। काका तू जा। अरे भैया हम ना जाब, हमें लड़का बच्चा है। यहीं रहा, फिर हम आवत हैं यहाँ देख के। साहब, रुको, रुको। अच्छा, तुम्हारा नाम भगत है? हाँ साहब, मैं फोन करे रहे। अच्छा, कहाँ है वो लोग? साहब, ई बगियो में ना एक बरगद के पेड़ है मोट के। हाँ। और गाँव वाले सब कहत हैं ओकरे नीचे खजाना है। अच्छा। वही उन्हन खोदत हैं। चलो दिखाओ। चला साहब। आओ हवलदार। ऐसे आओ साहब। एक बात सुन लो। हाँ साहब। इतने घने जंगल में लेके आए हो, अगर बात झूठी निकली तो समझ लो खैर नहीं है तुम्हारी। साहब, अपनी आँख से देखो। ए काका, पहले नीचे आवा। का बा, कुछ है ना बे? ना है, पहले नीचे उतरा त बताई। हियाँ आवा। ये देख लेवा करत, बोला करा, समझे? उ जंगली सुअर रहा है। अरे भैया, ढेर रहे यार, डर मारा भागे हुआँ से हम। मारे यार, एकदम सांस फूले लागे यार। का रहा? भेड़ी रहा यार हुआँ। अरे यार, देख ना सकते का सही आँखी से अपने आए? अरे यार भैया, बराबर चुप रहा यार। पाए हम। बराबर चीज ना पाए, ये मारा जियरा एकदम धक होइ गए। आवा, चला। अरे यार, बाहर निकल चला हियाँ से यार, बहुत अजीब लागत है हमका। का अजीब लागत है, चलबे? बे यार, माँ मेरा लखा तो तू सब यार, चला। जल्दी जल्दी खोद ले लखा जिन। क्या हो रहा है यहाँ पे? साहब, ये नहीं लिया कहाँ है? क्या तुम यहाँ आलू छीलने आए हो? इधर आओ। क्या कर रहे हो, हाँ? साहब, हमका ये लिया कहाँ है? हम अपने मर्जी से ना आए हैं। अच्छा, मतलब बहाना यही है बस तुम्हारा, और कुछ नहीं है। ये लोग लेबर लग रहे हैं और तुम मालिक, और बोल रहे हो कि ये लोग तुम्हें लेके यहाँ आए हैं। क्या हो रहा है यहाँ पे? साहब, बवासीर की दवाई खनते ही। खोद रहे हो खजाना और बता रहे हो कि बवासीर की दवा खोद रहे हैं। क्यों लेके आए हो यहाँ? अरे साहब, हम ना लेके आए ही, हमका ये दू जने खुद लेके आया है यहाँ। अच्छा, ऐसे नहीं मानोगे? ना साहब, मैं नहीं, इन्हें लिया के आए रहे हैं। चलो, नाम बताओ अपना। अरे साहब, झूठ बोलता है साहब, अबे हम कल परदेस से आए साहब। अच्छा। हाँ साहब, कल मुंबई से आए, शाम के घरे पहुँचे ही। हाँ, वहाँ पे जो है कमाई नहीं हुई होगी, तो सोचे यहाँ पे जो है ऐसे खुदाई करके कमाई कर लें, हैं? नहीं साहब, ये सब जो लेके आया, ये सब मेन है, हमका ये बारे में पता ना रहा है। चुप! नाम बताओ। अरे साहब, मेन नहीं है, पानी लगा रहे, पर लेके आए हमका। चलो, अभी पता चलेगा कौन मेन है, कौन नहीं। नाम बताओ अपना। रामनाथ वर्मा। तुम्हारा क्या नाम है? सोमवारी। तुम्हारा? घेर्राऊ प्रसाद। तुम्हें यहाँ की जानकारी कौन दिया? साहब, उनके दादा दे रहे हैं। साहब, हमारे दादा है ये ना साहब, सब झूठ बोलता है सब। अरे, मरे से पहले हमका बताए रहे हैं। अच्छा, मतलब साहब, हमका खुदे ना पता, हमारे दादा कब मरे हैं, तो कैसे इनका बता देंगे? फालतू मत बोलो, ठीक है? क्यों भाई, कौन जानकारी दिया? हमको नहीं पता साहब। चलो ठीक है। साहब, हमका जाए दे साहब, हम ना जानत रहे, सब हमके हियाँ लिया के फंसा दे साहब, हम जात ही। हवलदार। हाँ साहब। हथियार जब्त करो, चलो थाने चलो, अब हम उगलवाएंगे वहाँ पे ना। अरे साहब, छोड़ दे, हम पानी लगाए ही। हाँ, चलो वहीं पे पानी लगाएंगे ना, चलो तेल लगाएंगे, तेल। चल। चल, खजाना यहाँ पे आए थे। लेके आओ। गजब फँसाए द्या तू सब भाई, तोरे सब ऊपर भरोसा करे लायक ना रह गया है। साहेब कबे तक अइहैं भैया? समय तो होइ गया है, अउते होइहैं। आ गए साहेब। नमस्ते साहेब। नमस्ते। क्यों भाई, इन लोगों को दिए कुछ खाने के लिए? जी साहेब। साहेब छोड़ दे साहेब, आज 4 दिन होइ गया, घरे वाले बहुत परेशान होइहैं। यही तो मैं भी सोच रहा हूँ कि तुम्हारे घर में और कोई नहीं है क्या? मोबाइलिया जब्त कइ ले यहाँ, वह स्विच ऑफ होइ गया साहेब, कहाँ से फोनो करत होइहैं, कहाँ पता चले। अच्छा, चलो ठीक है, तुम लोग सच सच बता दो, मैं छोड़ दूंगा। साहेब, सही में कहत ही, कसम खाए कहत ही साहेब, ये सब जने साहेब खजाना हमका लालच देहेन, कहेन चला, लेकिन हम ना जानत रहे खजाना खने जानत ना, हम अउबे न करते इनके सब साथे साहेब। अच्छा, तुम लोगों को पता होना चाहिए कि वो राजा का जंगल है, वहाँ पे जो खजाना है ना, वो जीवधारी है, वहाँ जो भी गया है ना, वो वापस नहीं लौटा है। साहेब, ई बतिया इनका बताए साहेब, मान ला जीवधारी हो, लेकिन सब लालच को था साहेब, आए गए हैं ना, हमका बस फँसाए देहेन साहेब, का बताई बाकी। आज के बाद गलती नहीं होगी? नहीं साहेब, हम गलती कबो करबो न करब, ना इनके सब साथे कतो जाबे करब साहेब हम। चलो ठीक है, हवलदार। जी साहेब। निकालो इन लोग को। हाथ हटाओ। रामनाथ। हाँ साहेब। तुम यहाँ साइन करो। सोमवारे, यहाँ साइन करो। बहुत अच्छा किहा सोमवारे तू। अरे यार, हम ना जानते घेर्राऊ, यहाँ साइन करो। चलो ठीक है, जाओ तुम लोग। और हाँ, चाबी है साहेब। चाबी लगी है उसमें। साहेब, मोबाइल ही ले। हाँ, हाँ, ले जाओ, क्या करेंगे हम यार। और आइंदा कभी गलती मत करना। ठीक साहेब। चाबिया लेना, चाबिया। अरे, हमारी चाबी है। का हो, तोरे सोमवारे कहाँ हैं? हमका नाहीं पता दीदी, आज 4 दिन से गायब हन। 4 दिन से गायब हैं, तोका बतावत तक ना गा, कहाँ गा हैं? बतौते नाहीं हो, कहाँ जाते हैं, कहाँ नाहीं। फोन ओन ना करे रहू? हाँ। चाहे जहाँ हो, उनका फोन कई के और कैसो पता कई के बोलवाए ला ना, उनके ऊपर हम जाती केस करे, इहो जान ल्या। काहे का? हमरे गवहिया जौन दिन परदेस से आन, एक भियाने भेस उनका लिया गायब, वहाँ पे घरे ना लौटा हाँ। अच्छा, तो देखू है? देखे ना, लेकिन चाहे जब जब आवत हन, उन्हीं के साथे घूमे जात हन, हमका शक है कि उन्हीं लिया गा पक्का। अब देखा आवे तो पतो चले। हम ना जानी, पता करे ना, अगर कुछ भी भा उनका ना, तुहिन सबका हम करब, यो जान लू। चलो ठीक है। बस, बस, नहीं, यहीं रोक दे, रोक दे। आदि भैया। का बा? फिर कतो खजाना के पता करब त हम बताउब तोहका। मूड ना खराब कराब, हम तोरे साथे कबो जाब ना, ठीक है? अरे, हम थोड़ी जानते हैं यार, पकड़ा जाए हुए। अपना तो अपना मार खाया, हुआ गया, हमहू के यार मार खवाया। ई बताओ, तू 4 दिन से कहाँ गायब रहा है? बताओ बे। इनसे पूछा। कहाँ गए रहा इनका लिया तू? भौजी, इनका घूमे के बहाना लिया गए रहे खजाना खने, तो वह पुलिस छापा मार दिहिस, 4 दिन प्रयागराज जेल में बंद रहे। अच्छा, इतनी बड़ी बात होइ गई, तू सब जने हमका बताए ना सके हा, फोनो नहीं कइ सके हा? मोबाइलिया साहब जब्त कइले हैं, स्विच ऑफ होइ गया, कहाँ से करी फोन हम? घर जाए से पहले से हमका बता सकत रहा कि इनके साथे हम जात ही। अरे बस ये कहेन आवत है, आवत है, अब हमका का पता हुआँ हम पकड़ जाबे। आज चला आया ठीक है, अब इनके मेहरारू के लगे हम गऊ रहे हैं, हमके जहाँ हो उनका पता करा, ना तो हम जाती पोस्ट ऑफिस में रिपोर्ट लिखावे। Post office? चिट्ठी डाले जात रहू का? अरे हमरे कहा के मतलब पुलिस स्टेशन जात रहे, तोहरे नाम रिपोर्ट लिखाइत आज हम। हमरे नाम का है? तू दुइ जने इनका खास मित्र है ना, हमका शक रहा तुहिन दुइ जने इनका ले गोल भा हा कतहूँ। अरे गोल ना मारे रहन, चौकोर होइ गए रहे एकदम। और तोहूँ एक चीज कंफर्म कर ले करा, हमका रिपोर्ट लिखावे कहाँ जाए के है, अब पोस्ट ऑफिस चली जातू तो का होता तुमको? अरे मुँह से निकल के, सही सही ना जाइत पोस्ट ऑफिस, पुलिस स्टेशन जाइत हम। चल दे। अब आज तो चला गया, आज के बाद कतौ जाए जिन इनके सब साथे, बताए देत ही तोका हम। अरे मारा सालेन एकदम बेकार, ये सारेन ये न कमाए न धमाए, ये खजाना खने के चक्कर मारेन हम ले दे लेन। गाँव लफंगाई करत रही हो ना, इस चक्कर में तू पड़ गया है आइ के हियाँ। अरे भाई करकरा ना ढेर के, जब बताई का वो बहाना बनाई लिया ये हमका तो। जात पहले हमसे बता सकत रहे कि ना बहाना बनाएन तो। अरे तो हमका का पता है ना सारे के मन में खजाना खने क्या है। चला अब चुप मार के, खजाना खने जात हाँ और बड़वार होइ जाए। नहीं, किसिम किसिम के चाही तोका।